झाड़ू धइ दे बढ़िया से। अबहीं के लइके आवत है चौराहा पर से गरमे गरम छनवाई के। जब भैया अइहैं हमार, तइहे जलेबी और पानी दे देहे। हाँ अम्मा, ठीक बा, ठीक बा। लइ जाए अम्मा, वही कोठरिया में, वही इलेमरिया में धइ दिया, इलेमरिया में बंद कइ के। इलेमरिया में रहे तो बिलरिया उलरिया ना पइहैं। अच्छा ठीक बा, जात है हम धइ देब इलेमरिया में। और खाना वाना तंची बढ़िया बनाइउ। अरे अम्मा, टेंशन ना लिहे, एकदम मस्त बनाउब। मुर्गवा बनिन गवा बाटे, इहे भतवा चुरत बाय। आ जब आइ जइहैं त वही लागे रोटिया गरमे गरम सेकब अम्मा, गरमे गरम खइहैं। वहीं से बनाइ के धइ दिया रोटिया तो जाए झुराए, जानी अम्मा। हाँ मोटकी, हाँ, मुर्गवा भतवा बनाइ ले, और रोटिया बाद में सेके जब खाए लगिहैं तो। चूल्हवा खाली हुए तो तिनचिक पकौड़िया छानी ले, पकौड़िया। बा भैया हमार अइहैं तो चाह पकौड़ी गरमे गरम लाइ के देहे। हाँ अम्मा, हाँ, पहिले आवै तब छानी ना, ताकि गरमे गरम रहे, बढ़िया कुरकुरे। हाँ, हाँ, तिनची उतैली कहे रहे, कहाँ गई ललकी दखिनाही? का जनी अम्मा, देखा सरिया ओरिया पर गई होइहैं, गोबर ओबर काढ़ै। अरे अबहीं गोबर ना काढ़ी भाई, ई जून होई गवा। कहे तिनची हमार बरा ओरा बढ़िया डिजाइनदार बांध देती, तिनची हमार मेकअप सेकअप कर देती, सजाए वजाए देती, आज जाब नैहरे। अरे अम्मा, काहे ना, अब्बे सजाए दिया जाए अम्मा। ललकी दखिनाही सरिया पर गई होइहैं, आवत ही होइहैं, अब्बे हमहू खाली होई जाब अम्मा, अब्बे देखा अब्बे तुहे केतना बढ़िया सजाए दिया जात है हमरे सब। राम दे अम्मा, तारे नैहरवा वाले न चीन्ही पइहैं तुहका। माई नहीं का, तू बहुत खिस खड़ा ही करा थी। अरे नाही अम्मा, मजाक नाई करती है, पूरा अब्बे बढ़िया के तुहका तैयार कर दिया जाए अम्मा, जानी। हाली हरिया से छुट्टी पाई बस। अच्छा ठीक है, बजाई देखी कहाँ है ललकी दखिनाही, कह दी अम्मा बरा ओरा तिनची डिजाइनदार बांध दिए। अरे अम्मा देखा वहीं सरिया पर होइहैं, बलाई लिया। अरे देखियो बहिनी, कैसा कहती है बूढ़ा। चला हमका बढ़िया से तैयार कइ दिया, सजाइ दिया, जाब अपने नैहरे। बताओ बहिनी, हमरे सब अपने नैहरे जाई थी, शरम के मारा बहिनी, भैया भैया हमरे रहा थे, बिंदी सिंदी बहुत छोट छोट वैसे लगाए के जाई थी बहिनी, लाली लिपिस्टिक जवन बा पोंछ ली थी, जब पहुँचे वाली रही थी राहिनी में। हाँ बहिनी, देखतिया हमरे बूढ़ा का, बुढ़ौती बियरा सठियानी है। अरे बहिनी, वैसे मजाक करती है, सबका आपन आपन पसंद है बहिनी, जेका जैसा नीक लागे। बहुत मनई का मेकअप सेकअप करब बहुत पसंद रहत है, बहुत मनई कम पसंद रहत है। बहिनी, वैसे हमरे बूढ़ा बड़ी शौकीन है, हाँ, मेकअप वेकअप करे का, सज धज के तैयार होए का। बा देखियो बहिनी, यहाँ जवैया है नैहरे, वनके भैया आवत है, खिचड़ी उचड़ी लइके आवत है, वैसे यानी के लइके जइहैं बूढ़ा के, जाने बहिनी, बूढ़ा नैहरे जइहैं खिचड़ी मनावे। अब्बे देखियो बहिनी, कैसे तैयार हुआ थी हमारा बूढ़ा। इहे जान लिया बहिनी, चंद्रमुखी फेल रही है हमरे बूढ़ा के आगे, हाँ। सुघर मुघर बाटे तोहार दुलहिनिया, सुघर मुघर बाटे तोहार दुलहिनिया, गढ़ाई दा, गढ़ाई दा हे राजा, झुमका झुलनिया गढ़ाई दा हे राजा, झुमका झुलनिया गढ़ाई दा हे राजा। सखिया करेली सोरहौ सिंगरवा, सोरहौ सिंगरवा, हाँ, सोरहौ सिंगरवा। सखिया करेली सोरहौ सिंगरवा, छमकी चलेली उड़ावत अचरवा, छमके चलेली उड़ावत अचरवा। छम छम छमके, हो छम छम छमके कमर कर धनिया, गढ़ाई दा, गढ़ाई दा हे राजा, झुमका झुलनिया गढ़ाई दा हे राजा। हो सुघर मुघर बाटे तोहार दुलहिनिया, सुघर मुघर बाटे तोहार दुलहिनिया, गढ़ाई दा, गढ़ाई दा हे राजा, झुमका झुलनिया गढ़ाई दा हे राजा। अरे बड़की जीजी बड़ा गवनई गावतिया है। अरे त का करी ललका दखिनहा बहिनी, अकेले बैठी रहे, कहे लावा एकाध कड़ी कढ़ाइन दी। कहाँ रहे तोहरे दुई जनी का भैंस बूढ़ा हेरती रही? सरिया पर रही का? नाही बड़की जीजी, हमरे सब सरिया पर ना रहे। हाँ जीजी, हमरे सब तो गए रहे खेतवा। देखती ना यहाँ खेतवा से सब्जी उब्जी लइ लइ आवती है। ललका जीजी गोबरा लेहे रही मुड़वा पे। हम वैसे गए हैं, काहे से ढेर गोबरा ही नाहीं रहा। त कहा गा चला अबे ही लागे खेतवा निपट लिया जाए, आपन सब्जी वब्जी लइ लियावा जाए, तूरी लियावा जाए। अरे बहिनी, हम त बूढ़ा से कहे कि सरिया पे यहाँ तोहरे दुई जनी है। बूढ़ा वही सरिया पे गई तोहरे दुई जनी के हेरे, बहुत जोर में परेशानी है, बड़ी देर से। अहि रे मोरी मैया, का होइगा बड़की जीजी, बूढ़ा का परेशानी है? अरे मने वस नाई परेशानी है रे, मने तलहने का हेरे त यहाँ परेशानी है, हेरे मा। अरे बड़की जीजी, हमरे सब कवन गुनाह कइ दिया गवा गा, जौन बूढ़ा हेरतिया है? अरे बूढ़ा मने तोहरे सबका डांटे के ताई ना हेरतिया है, बूढ़ा तोहरे सबका हेरतिया है कि उनका हाली से सजाई दिया। का कहे बड़की जीजी, सजाई दिया? अरे जाने ना, आज बूढ़ा जइया है नैहरे, अपने नैहरे, उनका भैया आवत है खिचड़ी लइके ना, त जइया अपने नैहरे। हाँ जीजी, हाँ, बूढ़ा कहत रही कली, हाँ, कहत रही कि जाब अपने नैहरे घूमे टहरे, चली पार होइ जाए त वही लागे आउब। अरे वाह ललका जीजी, चली जाती बूढ़ा तब तो मजा ही आइ जात। हाँ, कम से कम अपने सब सुकून से 10-12 रोज रहा तो जात, बढ़िया एकदम फ्री फंड। अरे दखिनाही, चुपाई मारे तो ना बुढ़िया सुनि ले। अब जाबे ना करे बुढ़िया। हमहू तो यही चक्कर में हई कि बूढ़ा जाए, अपने सब मजे से रहा जाए अकेलइ। हाँ, और का जीजी, बूढ़ा हर बतिये में अड़ंगा डारा करत ही, टोका करत ही, हियाँ ना जा, हुआँ ना जा, एका ना करा, वका ना करा, एका ना बनावा, वका ना बनावा, एका ना खा, वका ना खा। चली जइहाँ बूढ़ा, अपने सब कम से कम मजा करा जाए जीजी, 10-15 रोज। हाँ, चली जाती तब तो भले रहत, मुला हमें तो ना आसा बाय बूढ़ा इतना रोज ले टिकिहैं। सही कहत हया बड़की जीजी, ज्यादा से ज्यादा बूढ़ा एक रोज रुकिहैं, दुइ रोज रुकिहैं, ओकरे बाद में भगिहैं अपने घरे का। काहे से कि जीजी जवन मजा हियाँ अपने पतोहियन का बाती बाती पे डांटे में बाटे, उ मजा नैहरवा में थोड़ा पइहैं बूढ़ा। हाँ, सही कहत है दखिनाही। मुला दखिनाही तिनची धीरे धीरे कहो, नाहीं तो कहूँ बूढ़ा सुनि लेइहैं तो का होए? सुनती ना बूढ़ा, कौनो डरी नाहीं परी बा बूढ़ा का। या देखा माई लोग हियाँ आया आया चुल्हिया में घुसरी हैं, हम हुआँ जाए के कब्बे से सरिया पे हेरती है। अरे अम्मा, हमरे सब चली गए रहे खेतवा, सब्जी वब्जी लावे। हाँ, ये मोटका कहीं कि वाला सरियवा में गए हैं, सरियवा में। अरे अम्मा, सरियवा में रही है नहीं, सरियवा से गोबरा ओबरा काढ़ के लेके गई खेतवा, जानी अम्मा। हाँ अम्मा, हम ललका जीजी गोबरा लेके गवा गा, हुआँ खेतवा में फेंक के आवा गा, तब ऐसे चला गवा गा डंडा वाले खेतवा पे, हुआँ से फिर सब्जी वब्जी आपन तूर के लेके आवा जात बा। अच्छा ये ललकी दखिनाही, चलो बहिनी चलो हाली से हमार बरा वरा तिनची बढ़िया डिजाइनदार बांध दे, हमका बढ़िया सजाए धजाए दे, आ सड़िया वड़िया तिनची उल्टा पल्ला में पहिराई दे। अरे बूढ़ा उल्टा पल्ला में तो पहिरे यहाँ। अरे माई नहीं के उल्टा पल्ला में पहिरे है तो चला सीधा पल्ला में पहिराई दिया। जवन कहा थी मने बढ़िया के तैयार कई दिया, नैहरे जाबे, इतना दिन बाद नैहरे जाती है, अपने भौजइयन के कुली देखाउब, बढ़िया बढ़िया कपड़ा हमका चला पहिराई दिया कुली मिला, और बढ़िया एकदम से हमका तैयार कई दिया गहना गुरिया पहिराई के, कि हमारे भौजइया अँखिया फारी फारी लखई। अरे अम्मा, तू हुआँ जाती यहाँ खिचड़ी मनावे कि अपने भौजाई लोगे का अपन जलवा देखावे? अरे हमार भौजइया बड़ा घमंड करा थी रे, वही के मारा कहती है। हमरे नाई ना, हमरे कौनो चीज के कमी बा, वही सब अपन देखावापन करा थी तो हमहू देखावापन के सबका हमरे उपाय। चला अम्मा चला, तैयार कई दिया जाए तो तुहका। हाँ बहिनी हाँ, चल चल हमका तैयार कई दे हाली से, भैया हमार अउते होइहैं। अम्मा हे अम्मा, अम्मा हो, पियरका वाला लहंगा वाला आई अम्मा, पियरका लहंगा पहिर लिया, वो और नीक लागत है, वो और बढ़िया चमचमौआ बाय कढ़ाईदार। अरे नाही दखिनाही, पियरका लहंगवा ना पहिरब, पियरका लहंगवा जवन बा बढ़िया समकियाई के चौपड़ के वही हमरे बड़के झोरवा में धई दे, पैक कई दे, वका मेलावा जब देखे जाब तब पहिरब। हाँ अम्मा हाँ, पियरका लहंगा बढ़िया बाटे, जब मेला जाए लागी तब वका पहिर लिहू अम्मा पियरका लहंगा, है पहिर के जाए अम्मा मेला देखे। अच्छा ए दखिनाही। हाँ अम्मा हाँ। ते देख के बताओ जमत है कि नाहीं? अरे है अम्मा, एकदम जैसे परी लागत यहाँ परी, बहुत बढ़िया जमत यहाँ जाने हो अम्मा, केहू तोहका चीन्ह ना पाए तोहरे नैहरवा वाले। राम देखाती है अम्मा, केहू चीन्ह ना पाई है तोहका कि तू ही हुआ, एकदम जैसे लौंडिया लागत यहाँ जाने हो अम्मा। माई नहीं के बहुत ताना मारत हो। जा अम्मा, ताना नाय मारती है, तोहार बड़ाई करती है जाने हो अम्मा, फुरा अम्मा बहुत सुंदर लागत है तू, चाहे वीडियो देखे वाले सब से पूछ लियो। त भैया बहिनी कमेंट कइके बतावत जाहो कैसे लागत है। अब हाँ बहिनी, ए बहिनी, गुड्डी गुप्ता बहिनी है, गुड्डी गुप्ता बहिनी कमेंट हमारे वीडियो पे बहुत करा थी, कहा थी बड़की जिज्जी आप हमारा नाम नहीं लेती हो। त बड़की जिज्जी मोटका के तरफ से हम ही आज गुड्डी गुप्ता बहिनी के नाम लइ लिया थई। बहिनी गुड्डी गुप्ता बहिनी, आपसे हम क्षमा चाहे थे कि आपके नाम लिए में देरी होइ गए, आप रिसियाओ ना और कमेंट हमारे वीडियो पे अच्छा अच्छा लिखो बहिनी, और हमारा वीडियो ऐसे लगातार देखो, काहे से कि आप सब कमेंट करत ही तो हमें बहुत अच्छा लागत है। हाँ हो गुड्डी गुप्ता बहिनी, कमेंट लिखे की ताईं आपका बहुत बहुत धन्यवाद। आप ऐसे ही कमेंट लिखें अच्छा अच्छा, वीडियो लगातार देखें और ज्यादा से ज्यादा शेयर करें। अम्मा हो अम्मा। हाँ दखिनाही बोल, का बा? अरे अम्मा कहती है नकलिया बरवा आए लगाए है बार चोटिया, और जाए अम्मा तो फिर एका बढ़िया के निखार के और धई दिहु। जइहा मेला जाए लागी देखे, वही दिन एका लगाए लिहु, फिर बढ़िया के बंधवाए लिहु केहू से। अरे का ऐसे लगाए रहा तो ई बेकार होई जाए? नहीं अम्मा बेकार ना होए, लगाए रहू ऐसे, मुला बढ़िया झारा वारा किहु, अब ठीक बाटे, ऐसे लगाए रहबे। हाँ केतना बढ़िया लागत बाई, लंबा लंबा बाल, काली काली चोटी। एका निखार दिया तो उहे बरवा हमार उज्जर उज्जर देखाए। हमार भौजाई कहिहैं, "यह देखा बूढ़ा आई गई बूढ़ा।" जाओ अम्मा। अच्छा बहुत ढेर खिखिया ना, हाली हाल बढ़िया के हमें सजावा, हमारे भैया अउते होइहैं। रे अम्मा, या बका सजावे के बाई है, तिनची मेकअप और कई दी बस। अब बढ़िया तो सजाए दिया वगा वगा बाई। अरे नाही बड़की जीजी नाही, अम्मा का बढ़िया के और सजावा, और बढ़िया के सजावा। ओ हमरा बलमुआ निठल्ला, दो तल्ला पै पापल भई गे। हमरा बलमुआ निठल्ला, दो तल्ला पै पापल भई गे। हमरा बलमुआ निठल्ला, दो तल्ला पै पापल हमरे सब। हमरे सब तो गाना गावत है अम्मा। सिर्फ तू गाना का मजा लिया, अपने दिल पे ना लिया, अपने ऊपर ना लिया, तू का नाई कहा जाता बाई। माई नहीं के तोहरे सबका ऐसे कुल गाना मिलत है। अरे ससुरा है ऐचा, सासुइया है अंधरी, ससुरा है ऐचा, सासुइया है अंधरी। जेठा तो दहवा जेठनी चका चौधरी, जेठा तो दहवा जेठनी चका चौधरी। हाँ? हो भोरई मचाई रहई हल्ला, दुई तल्ला पै पापा लुभाई गए। भोरई मचाई रहई हल्ला, दुई तल्ला पै पापा लुभाई गए। अच्छा, ये मोटकी, पाउडरवा तिनची बढ़िया के लगाओ। गौनई गावत यह, ढंग के मेकअप नाहीं करत यह हमार। ए जा हो अम्मा, कब्भै से त घसरत है फेस पाउडरवा। और केतना पाउडर लगाई दी अम्मा? लगाई दे, कुल लगाई दे, एकदम गोरहर गोरहर ताकि होई जाई। बढ़िया के लगाई दे कुल पाउडरवा हमरे। ए हो बूढ़ा। अच्छा अम्मा, लगाई दियत है, लगाई दियत है, बस खड़ी रहा तू चुपाई मारे बस। अम्मा, ए अम्मा, गजरा लगाई दी का बरवा मा? जिया हो ललका जुल्फा हो, ये कोनो पूछे वाली बात ही हुए? गजरा वजरा कुल लगाई दिया, बढ़िया सजाई दिया, कब्भै से त कहत ही है। एकदम बढ़िया हीरोइन बनाई दिया हमका, हीरोइन। हाँ? टेंशन ना लिया बूढ़ा, हीरोइन ये बनावती है तोहका हमरे सब। आ देख लिपिटिया कम लागा हुए तो तीन लिपिटिया और लगाई दे। ललकी वाली हुए लगाए, ललकी ललिया। बढ़िया चटकुआ दिया। तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला सारा सृष्टि। लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। लॉलीपॉप लागेलू, जिला टॉप लागेलू। कमरिया, कमरिया, कमरिया करेला पलप लॉलीपॉप लागेलू। कमरिया करेला पलप लॉलीपॉप लागेलू। बहिनी, बहुत दिन बाद जात है अपने नैहरे। अब जाती है खिचड़ी ले रहब बहिनी। मेला वाला दिया के तब आउब हमरे नैहरे बहिनी, मेला लागत है खिचड़ी के दिने। नौटंकी नाच हुआ थे बहिनी, बड़ा बढ़िया। अपन जाब दिन भर मेला देखब बहिनी, रात भर देखब नौटंकी। और नैहरे में रहब बहिनी, मजा करब 10-12 रोज। जीव भी आएगा बाबा बहिनी, त वही लागे जीवाना कह के आउब। अरे बूढ़ा, उता हम मनौती नहीं है, हाली जा तू, अब हाली से आवा ना। तू कहती है मोटकी? अरे नाही अम्मा, कुछ कहती नहीं है। छतिंगी उतैली करे रहा, हमारे भैया यौते होई हैं। ए बस है अम्मा, बस, ज्यादा टेम ना लागे अब। सुन ले मोटकी ललकी दखिनाही, हम चली जाबे, आपन घर दुआर देखत जायु, खेत बारी, हाँ, नहीं तो कहा खेते वते जाबे न करी, यही घर ही में घुसरी बैठी रही। अब केराव राव जान बा जावा की हो, दिन भरे में दुई तीन दाई टहरी आयु, चिरई ओरई नहीं तो खोद डरई है करैया, वही पपटवे पपटवे खात ही चिरैया। अरे अम्मा तू टेंशन ना लिया, हमरे सब कुल ही रखावा जाए। हाँ अम्मा हाँ, तू जा बढ़िया नीव तोहके नैहरे जाए अम्मा, एक टेंशन छोड़ा। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागई, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागई, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागई। अरे केहू वहाँ हो? अम्मा हे अम्मा, केहू गोहरावत बाय बहरवा। दीदी, ए दीदी, अरे कहाँ गए दीदी? घर में केहू बाय कि नाय? अरे, ई तो हमार भैया हुए बोलत है। दौड़, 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 दखिनाही, दौड़, दौड़। बहरे खटिया उटिया बिछाओ, कुर्सी उर्सी दे दे, बैठे हमार भैया। जा दखिनाही, तबले ते पानी वानी दे, वही इले मरिया मा जलेबी धरी बा कटोरा मा। जलेबी दे दे और पानी ठंडा ठंडा। तब के चल, चहिया धई दे, खौला आओ, आवत ही हम पकौड़िया छानी थी। ठीक बा बड़की जीजी, ठीक बा। यह देखा, यही ताई इनके सब जनी से कहत रहे, हमका हाली तैयार कई दिया। हमार भैया आई गए, भाई हम तैयार ही न हई। अरे अम्मा तैयार ही है, वो अब का तैयार हुए के बाय। चला फिट है यू। चला बाहरे चला, अपने भैया भैया से मिला। हाँ अम्मा हाँ, चटिया तैयार कई दे है तहार। अरे खा भैया खा, खाते काहे ना जलेबिया, का सोचा था? एकदम गरमाई बा, अबहीं बजरिया से मंगवाया है। अरे दीदी, जलेबिया त देखे लालच लागत ही बा, खाए के मना कहत बा, मुला दीदी, हमें मनाही बा, डॉक्टर मना किहे हैं, हमरे शुगर के बीमारी बा ना, तही से डॉक्टर कहे यहाँ मीठा ना खाए को बा। आही रे मोरी मैया, बतावा जा भैया, तोरी ताए बाजारी से गया दौरी गरम गरम लइके आया जलेबी। त जानत होई त भैया तोहका मनाही बा त ना लाए होई त। चाट वाट बनवाए लाए होई त बढ़िया तीत तीत। अरे दीदी, कौनो बात ही नाई ना। ला दीदी, रह दे, जलेबिया खाबा ना हम, लइ जा, दे दे, धइ दे घरा मा। भले ना खाए बहिनी बुढ़ऊ जलेबिया, चला, अब हमरे सबके गठाएगा। अब जलेबी गांठा जाए बहिनी, बूढ़ा चली जाए हाली से बस। और बतावा भैया, घरे का हाल चाल भले बा? हाँ, घरे का हाल चाल सब बढ़िया ही बा। भौजी कैसी हैं? अरे, तहार भौजी वैसे यहाँ जैसे रही। जा भैया, मने तबियत, तबियत भले बा भौजी का? हाँ, हाँ, मन त एकदम टनटन ही तहार भौजी। अरे दौड़ मटकी दौड़, लइके अउती काहे ना चाहिए पकौड़िया हाली से? का खड़ी होइके लखत या तोहने? अरे अम्मा गई बाई दखिनाही लावै। अम्मा हाँ दखिनाही लावत ही बा चाहिए पकौड़िया। माई नहीं के तोहरे दुइ जनी यही खड़ी रही अपना, वही दखिनाही के भरोसे कुल छोड़ी दिहिउ। दौड़ हाली लइके आवा। अरे रहै दे दीदी, परेशान ना कर पतोहियन का। अब खाए के आए हई हम। बस तो दीदी हाली तैयार होइ जा, चलू। अरे भैया हम तैयार ही हई, हमका का तैयार होए के बा अब। गुस्सा ही लागत है बहिनी बूढ़ा टूढ़ा के ऊपर, देखत यह बहिनी, रिश्तेदारों के सामने मारत यहाँ बेइज्जती करवाई देती हैं, चिल्लाती हैं, डांटती हैं। हाँ नहीं क्या। दखिनाही लावत ही बा चाहिए छानी के, पकौड़िया गरमाई के, बनाई के धइन दे हई, त बूढ़ा का मन से बा कि हमहू जाई वहीं कूदी परी। इनका बूढ़ा का हमरे सबका एक्का मिनट खड़े बैठे देखे बर्दाश्त नाहीं हुआ, जाने बहिनी। हटा, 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 बगल हो जा सब जने, बगल हो जा। चाय गरम, चाय गरम, चाय गरम, पकौड़ी नरम। चाय गरम, पकौड़ी नरम, चाय गरम, पकौड़ी नरम। ले आ बहिनी, ले आ, ले आ, दखिनाही ले आ। चाय पी लिया भैया, चाय पी लिया, नहीं तो बस सराय जाए पकौड़िया खा गरम गरम। अरे खात हई दीदी, खात हई। तिनची सराय दे पकौड़िया। ई तुअर छोटकी पतोहिया हुए का दीदी? हाँ, हाँ, ई छोटकनी पतोहिया हुए दखिनाही। अरे दीदी, छोटकी पतोहिया तुअर बहुत बढ़िया बाय। बुढ़ऊ हमार बड़ाई करत है दादा, त हमरे बुढ़ंचा का भैंस नाई कहे हैं। अरे भैया, हमार कुल पतोहिया बढ़िया हैं। छोटकी और ज्यादा बढ़िया बाय। टहल वहल खूब करत है, बड़ी चरफरी बाय टहल करे। अब बुढ़ऊ हम बड़की पतोहिया हुआ, ई बड़की पतोहिया तोहरे दीदी के। हाँ? यह देखा ना का माइक बोले जरूरी रहा। अच्छा बिटिया, जा, जा तीनों जनी, बिकिया पा वही लादा बाटे कुल सामानवा, उतार लावा। अब अगवा एक ठो झोरा टांगा हुए बड़ा के, वही झोरवा मिठाई बा, मिठाई, मिठाई ला आवा, खा जा सब जनी। अरे वाह बुढ़ऊ, दिल ला खुश कई दे। अरे चल ललकी दखिनाही चल, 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 मिठाई निकाल के खावा जाए हाली। हाँ भैया खा, पकौड़िया खा, चाहिए पिया भैया। अरे दीदी हम पकौड़िया खात हई, त कपड़ा उपड़ा पैक कर ले दीदी हाली से। चलू अब ज्यादा देर रुका बना दीदी, काहे से घरे बड़ी टहली बाय। आलू सींचे के बाय, आलू। ठीक बा भैया, ठीक बा, हम तैयारी नहीं हुए, कपड़ा भरी ली बस, कहे तो रहे दखिनाही से पैक करे का, पैक कई दे होए।